अच्छा, ई बतावा, जब तो हमार बियाह ना भा रहन, तब तो एक ठी मोबाइल लाइके दे दिया, और जब बियाह भा तो एक ठी गदेल लाइके दिया, अब काहे कुछ ना लाइके देते हैं? और एको गदेल चाहिए? अब ज्यादा जिन बोला, ठीक है, चला गदेल दिए। और रंजीत भाई, तू यार हमार पक्का मित्र हउआ। अजी उठिए, सुबह हो गई, चाय बना रही हूँ। अजी उठिए, सुबह हो गई, चाय बना रही हूँ। तो मैं कौन से पतीले में सो रहा हूँ? नींद बंजर हुई, बेअसर हो गई। तुझको ही दुल्हन बनाऊंगा, वरना कंवारा मर जाऊंगा। बोर्ड के परीक्षा के तैयारी करत है कि दुल्हन के चक्कर में पड़ा बाट्या तू? का भा? का दिमाग खराब है का? यूपीपी के तैयारी करबा कि दुल्हन के चक्कर में पड़बा तू? अरे नाही, वैसे हम गाना गावत रहे। ख्वाब मुरझा गए, नींद बंजर हुई। हाँ भैया, हम तो सुनता दांत टूट गया। हाँ यार भैया। कैसे टूट गया भैया? यार, हमार मेहररुआ बहुत कड़क रोटी बनाए रही। मना कह देता, का करे कड़क रोटी बनाई है? वह तो करे है यार। Hello, excuse me. का कहता है? बहरिया का? तू बहिरा, तोर खानदान बहिरा। अबहीं चेक कइ बताते, I love you. का कहता है? हाँ, देख ला, बहरी है कि नहीं? तुमसे शादी कइके ना, हमका एक फायदा बहुत बड़ा भा। कौन फायदा हो, हमहू बता दे थोड़ से। हमरे गुनाहों की सजा ना, यही जनम में मिल गया। ख्वाब मुरझा गए। भैया। हाँ। देखा, सबके भाई देखा, जौन चीज नहीं होता, ओका मार मार पढ़ावत हैं। मोबाइल उबाइल, मोबाइल ना चलावा, हुआँ ना घूमा, एका सब बतावत हैं। बात सही है का? बाकी तू समझता है हम का कहा चाहते हैं, ऐसा तू कुछ ना करे कोशिश करे। अच्छा, ये बतावा, आज दाल कैसे बनाए रहो? अजीब तरीका से गंध मारते हो, जैसे काली मिर्च, पुदीना, हरी धनिया, थू थू, ये सब चीज कहाँ से लाऊ आज? बाजार जाए के समय ना रही, जौन पतंजलि टूथपेस्ट रखे रहे ना, उहे डाल दे रहे। ख्वाब मुरझा गए। और हो जानू, कहत है कि हम तुमसे एक सवाल पूछैया ही कि शादी के पहले प्यार करा जात है कि शादी के बाद? वो तो चाहे जब कैला, बीवी के ना पता होए चाहिए बस। हाँ। एक बात कान खोल के सुन ले, ई सवाल ना हमसे पूछा ना करा, नहीं ठीक ना आया है। नहीं, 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 सोचिए मत, सब्सक्राइब कीजिए। ये भैया, रुका, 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 हे भैया, हे भैया, हे, हे। का हो मैडम, काहे बहुत उदास या? हम अपने पति से बहुत तंग आए गए हैं। का भा? आज सुबह से ना अपन सर आसमान में उठाए बैठा है। हाँ। हाँ। कहा था हमरे पर्स से 5000 रुपया हेराई गए। हम पाँच दाईं बाथरूम में जाके गिने हैं, ओमा 4000 रुपया मिली है। हाँ। हाँ। बताओ उनके साथे हमार कैसे गुजारा होए? बताओ तुम। कहते तार रजिस्ट्री भया है? का देखाता तोका? हमका त ना देखाता है। का दिमाग खराब है का? का भा? कब पगलाई गा है तू? शादीशुदा ही। अरे, अवैध कब्जा करैया रहे। तुम्हें छोड़कर मायके जा रही हूँ। हाँ, हाँ, कसम खा रही हूँ, कभी नहीं लौट कर आऊंगी। कसम तो इसे तुम निभाना। राजबीर, इस दिल ने केवल लौंडिया छोड़ा है, लौंडिया पटाना नहीं भूला है। अगर इस दिल में कोई आया तो लौंडिया की लाइन लगा दूंगा, लाइन, लाशें बिछा दूंगा, लाशें चीर दूंगा, फाड़ दूंगा। तनी चीर के देखावा ता। का भा? खुश हो गया? चला, खा रही। ए, तनिक रुका ता। का दी माँ, शीशा हेराई गा है? तोरे अखियन देखी मैं, मेकअप सही है कि नाही, जाती रील बनावे। आज का जाना भाई, भाई का। ए भैया, ये व्हाइट कलर के शूज हमरे के बुक कर देता, नाइकी कंपनी के। अब की ना बुक करबे हम। यार, कह दे भैया, तुका चौराहा दूरी समोसा खवा दे। ना, अगली दांत अम्मा गरियाए रही 20 ठी गारी। दारू पी लिया फिर। दारू? लाओ भैया। एड्रेस पूरे जो उधर भेंट हुआ। हाँ। हो गया भैया। चल पड़ा ही है। दुनिया मा दुई प्रकार के सबसे तेज नेटवर्क होत है। कौन कौन? ईमेल और फीमेल। 1 मिनट मा इधर के बाद उधर, 1 मिनट मा इधर के बाद उधर। ए, रुका। काती हमरे पर्स से 10,000 रुपया निकाल लू तू? का कहता है? कहा तई 10,000 रुपया निकालू मैं पर्स से? सुनाई नहीं पड़ता है। सुनाई नहीं पड़ता है? नहीं, तो यहाँ सुन के देखा तो। बैठो देखी। कहा तही, आज रतिया में 12 बजे केसे बतलात रहा? का कहती है? कहा तही, आज रतिया में 12 बजे केसे बतलात रहा? सही नहीं सुनाता है। चल तो वही ससुरारी, लेकिन हमहू कम से कम नहीं 10, 15, 20 दिन रहबे। हमरे किया तू ना कम से कम नहीं तो 6-6 महीना तक का रहा तू। अरे तू हमसे शादी करे है ना? अरे तो का हुआ, हम का कहते अपहरण कइ गए रहिन का?